आप सब देखत हैं खुशबू अवधी ऑफिशियल। यहाँ देखा, जितिया माई के पूजा होता है और आप सब वीडियो लास्ट तक देखत रहा जितिया माई के। और यहाँ सब जनी एकदम सोरह सिंगार कइके बैठी है कहीं। सब यहाँ कुल बहुत चढ़ाई जात बा पर प्रसाद। और यार, कितना अच्छा लागत है यार, बहुत अच्छा पर्व मनावा जात बा। आप सब लास्ट तक देखत रहिए। खिस्सा कहत रहन, बहुत स्लो रहा खिस्सा, सुनाए ना पड़त रहा। जब पेड़वा के छाँव हरिन बैठी खिस्सा कहत रही हैं। केथा पेड़ रहत है? अरे, ओकर नाम हम ला रहे, पेड़वा हम भुलाई गए नाम। माधव साहब से पूछ लिया, कौन पेड़ रहा? हिमांशु की मम्मी से पूछा, "कौन पेड़ लेके आ रही मम्मी?" तो बताई, "बरमरा का इनका वैसे नाम है।" तो एके सबके पूजा होत है, सब नहाए के बाद एका भेटत ही और एके पूजा भी करत ही और सब। लड़की व्रत काहे रही है? ये लड़की के व्रत है, जितिया माई के। एमन 24 घंटा पानी ना पी जात, थूक ना लील जात। यस व्रत है भैया, एमन थूको ना ली सकत। तो आप सब देखत रहा इसे। हाँ, बरियार के पेड़ रहा भाई, बरियार के पेड़ के पूजा होत है एमन। हम तो पहली दाँव देखे भाई, बम्बई में है चार दाँव, लेकिन इतना हम ना जान पाए हैं। 25 साल में हमें ई चीज नॉलेज है, 4 साल में ना है, 25 साल में नॉलेज है। तो आप सबके बीच में हम एका सब देखावे के कोशिश के है और आप सब देखत रहिए। देखा जाए, उआर के पूजा उजा कई के भैया रखत हैं भगवान के, एमन सब कुछ चढ़ाई जात है पूरा, जेकर जैसे श्रद्धा रहे, फल फूल मीठा और साड़ी कपड़ा सब। हमहू भूखी है, दुई ठे साड़ी पाई, एक ठे पहिने, एक ठे चढ़ावे, लेकिन 24 घंटा भूखी रहे के पड़े। तो आप सब देखत रहें, सब जने पूजा करत रहत गए। और आप सब कमेंट करके बताइए, जितिया माई का के के जानत भाई, जौन भूल भव हो का बतावत जाइए आप सब कमेंट के माध्यम से। काहे से हम ये कहाँ घर है? यह है ब्रिज के तरे। गणेश जी वहाँ छोट घरे के बैठा हैं, ज़्यादा बड़ा ना है। या सर पे हरी हरी साड़ी पहने हैं, सर पे लोग थोड़ा घर बैठे सब ना है भूखी? ना, गोला के मन गोला पार उठत है, गोला के अंदर मेहरारू जी पूजा करे को नहीं जइहैं। और जब गोला के अंदर बहरे बा, वो पूजा ना करता, भूखा बा, ओके जब मन्नत पूरा हो जाए या कोनो के कुछ मान्य होने रहा मने, तब पूजा। तब वो पूजा करत है। तो भैया हमहू गए, थोड़ा उनके ऊपर टाइम दे आए। और सब जने आप सब देखत रहें, तो देखा ये भाभी आवत ही सबका वो दे, इसे पंडित को फुलवा ना बरते न कथवा समैया पे, तो ये चना और चावल भिगोए के देते हैं सबका। तो हमहू पूछी, हमका भाई लई तो हमहू लई ली। ये देखो, सबका बाँटत आहत गए। बाँट बाँट के भी खाए पी के खत्म ये कर खाए हुए ना जात राजू, भगवान के चढ़ाई जात है। तब का बाँटत है? वह जैसे हाथों में फूल अच्छत लइके मने खड़ा रहत है, तो वहीं बरियारा का कौन पेड़ बोले, भुलाई गए, वो पेड़ नाव है, वहीं सब भगवान के चढ़ाए। लड़की एक समझ में ना आवत रहा का? ये लड़की कहे हर जाती लड़कियाँ कुछ मुड़वा अपन देखाव जरूरी रहा, ओकर वो अपन मूड़ देखावत है कि हमारा मूड़ बा। अरे भाई, तोरे मूड़ बा, तुम देखावे ला अपन। तो आप सब देखत रहें ऐसे और एंजॉय करत रहें छठी माई की जय माता की। और आप सब कमेंट करके बताइए छठी, अरे सॉरी, जितिया माई का आप सब देखत रहिए। अपन ये होत ना जैसे तू भुला दिया है ना। हाँ, जितिया माई का आप सब कमेंट होत ना है कि छोड़ दे हैं कि पता ना है, अपने इलाकों में। हम आज तक तो नैहरे ससुरे में ना देखे रहे। हम वो पूछन दोनों चार जने साथे वाले, अपने आरी बगल कौन, वो सबका ना पता है। ये जौनपुर के हैं कुछ जने और कुछ जने, बहुत आदमी हैं। वह बनारस साइड और जौनपुर बस्ती साइड में पूरा सब जानते हैं, मालूम है। भैया, मेहरारू के साड़ी ले हुआ था, जो हाथ तक बरत निकाल उठे, वो वही से करब। आज वैसे नहीं लगा। वस्तु तो खरीदता ना, बात ये बा। और वो ना खरीदता। हाँ, अब बस भूखी रात तो कह देबे, इस चीज पे ते तनी साड़ी चाही। अब ये देखा, मौका मिलत रहा हमार थोड़ के प्रसाद लेके चक्कर में हमार थोड़ा मिस होइ गए। ए, तू चली आई हो? हम कहे, तू अकेले हो, हमहू चल परी। हम कहे, बनैली जितिया माई, हमरो सब जान जाई कैसे होत है जितिया माई। हमने वहाँ ना रहा। हमरो सबके हियाँ ना रहते। अच्छा, ये नहीं आई? ए, नीलम के मम्मी, तू आओ, हम ना बुलाओ, माई के देखा। देखा, हम साड़ी पहने अच्छी लागत है। ड्रेसवा तो निक लागत है, हाथी खानी लागल उ ड्रेसवा में, और वैसे तो निक लागत है सड़िया में। नहीं, मैक्सी पहनलिन, जब यहाँ स्कूल में जाली तो ड्रेस पहनलिन। ऐसे कहिए ना, हमरे कहला कि साड़ी पहनो, अच्छा लागत है। हाँ, सड़िया अच्छा लागला। देख ला, हमार भौजी ये बुराई करत है हमार, देख ला, सब देख ले जा, जितना मेरे यूट्यूब वाले हैं सब कमेंट करके बताओ जाइए, भाभी हमार बहुत बुराई करते हैं। हाँ, तब का? हाँ, सही ना, ड्रेसवा अच्छा लागत है। हमें उधरियन बुलाए रही, वहरिन कैसे जाई, वहाँ 6 बजे लाइव चालू करे के टाइम हो गया है। कहाँ जाओ? हाँ, वो वाली भाभी वहरिन जौन पूजा करती हैं, बुलाए रही। जय भगवान की। ये इतनी पब्लिक जुटी बा, सब देखत रहा। हाँ, दुबई चाची बैठी हैं, इनका जरूर लेब। अरे, जोर से हिलाएगा। देखा, हमार भाभी हाथ हिलावत है तेज से।